हे, इनसे मांग ला जौन जलूसस बैठी यहाँ। बाबू, ई का हुआ जलूसस के? हे, नहीं तो हम आई। का माई, तू जलूसा हू? जवन ढेला मारब उलट जाबे। ले तो जुतिया हमरो धो देते। भाग बुजराव, अब यह रहिया है, तहा चली साया और चड्ढी हम धोई। हम तोहे ना धोत रहे, जौन चैले से मुँह फारत है। मोटे के बिटिया हूँ, अपने बाप के कहि दे वॉशिंग मशीन दइ दे। वॉशिंग मशीन ना बतौबे भाई गधा। हम कहा थी हमरे मुँह आप बालो निकलवाया। धो ना पावता भगवती गाड़ू। आओ बा बकबू ना, ई बुरसोला त हम उन्हें खूंच देब। तहार बाप कहे रहने दे का पंखा, दे बाटे बेना। तोहर मायुत कम ना है ना। हमरे माई कुछ बोलू ना। जाए लागे तो धोती हमका दे दी, साया ब्लाउज अपनो रख ली। तोरे दूठी भाई रहन भोसड़िन वाले, जैसे पागल कूद कूद कनहुआ बैठ जाए। देखा, अगर हमरे भाई ने कुछ कहा ना, तो हम घर में बंद करके वही पतोह पतोह मारा तोरे। न मुँह देखबे, न देखा पउबे केहू का। कल्याण, कल्याण। का कल्याण भगवती गाड़े? कल्ला तोरे माई के है। कल्याण, कल्याण कानी का। धो ना पावत हा। ज्यादा बोला ना, ना, ई अबहीं देखत बुरसोला मुँह ना ताक कूटिन दे भाई। यो ना अब बक्कतिया है। धो दे। न धो। धो ना देते? न धो। बाबू, 20 रुपया दे दा। हे, इनसे मांग ला जौन जलूसस बैठी यहाँ। बाबू, ई का हुआ जलूसस के? हे, नहीं तो हम आई। का माई, तू जलूसा हू? जवन ढेला मारब उलट जाबे। भगवती गाड़ू, हम तो जलूसा दिखात ही। देखत जा, देखत जा, इला हुई मुँह ने मारब तास तास, कुछ ता टूट जाए। ला, अब हम धोबे न करब, अब जाते हैं बाजार। हे, फुलकी ले आया खावे। फुलकी ना, बर्गर पेलबू। ठीक है। माई, पैसवा ना दे बाबू। अब का करी, ना दे, चला गए बाजार। तोहिन दई दा। कहाँ दई दी, ले देखा बात को। देबे ना करे ता बाप कमाई के। चला, चली घरे। गोलुआ, हे गोलुआ। हाँ। हियाँ आओ तो। आवत ही। का बा? सुन। हाँ। ते मौसिया आवत हाँ आज। जा कोही बहरे ठाड़ रहे। ठीक है। जैसे अइहें तुरंत हमका बताए। ठीक है। ले 10 रुपया। जा कुछ खा ले। ठीक है। और एक बात ध्यान दे, जैसे तेहे बाबू बाजारी से लौट रही अगर देखे, तुरंत आके हमका बताए। ठीक है, ठीक है। हाँ, जा। अबे तक का मौसिया आए ना है। मौसिया आइ गए, चली अम्मा से बताए। हे अम्मा, अम्मा, अम्मा! मौसिया आइ गए। आई है? हाँ। चल, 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 जा, भाई, जा, सुन। जब ते बाबू आवे लगे हैं, हाँ। तो हमका बताए, तुरंते बताए। ठीक है। चल, चल, चल। आज हम नहइले बाड़ी शैम्पू से, आज हम नहइले बाड़ी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमार टेम्पू। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, कहाँ गऊ हो? हाँ जीजा। अरे जीजा हमरे आइ गए, ना अभी हम कपड़ा बदले, ना सोचे रहे हम काजल लगा लेबे, चमकत के निकला, बिना चुंदिया आइ गए। आ गया जीजा। कहाँ से लौट आई? तू थोड़ा गरमा जात है। अरे कौनो भैंस होइ गई, हमरे तीन चार भैंसा पड़ा बा। चल अंदर बा। धार वार न डलबू? हमार माई काजर उजर लगा के भेजे यहाँ। जैसे मुँह ना बा, ऐसे कजरो बा। का कहूँ? कुछ ना, कुछ ना, चल अंदर बा। और जीजा, का हाल बा? का हाल बा? जैसन छोड़ के आ रहे वैसन अबो बा। दीदी का हाल बा हमरी? तोरे दीदी के बा गाँड़। का भा? ऊ छिनार देबे ना करते। का ना देती? खनवा देखत ना, पतरा जात है। हाँ, पतरा जात है जीजा। फिर दीदी? दीदी के अबकी नाम लेबू ना कि फांसी लगा के मर जाए, तुका फंसा दे। अल्लाह जीजा, हमरे सबका ना फंसाया। अरे दीदी, अरे दीदी। अरे सढ़ुआइन के इतना दूर बैठी है। अरे जीजा, बे कहाँ बजारे अउते हुइहैं। का बे भोसड़ी के, कहाँ जात है? दुकानी जात है। पैसवा के दीस? अम्मा दीन। बाबू, मौसिया आए हैं। मौसिया आए हैं? हाँ। ई साला भोसड़ी कब आई है? कहो सढ़ुआइन। हाँ जीजा। हम तू कितना मनई के गेहूं केरा खराब किए ही ना। अरे वो दिन सोचे ना, तबे तक खूंटी हमरी गड़त है। अब तू हमरे से बियाह करे होते तब। ये हम सोचे थे, पता ना कौने घरे मार फंस गए। का हो, ई का करत है? करिया सोच करत रहे। देखत है का का सोच होता है। का हो साढ़ू, तू कब से सोझिया होता है? का? मतलब कब आया है? 10 मिनट। 2 घंटा। बुझ गया, वो 2 घंटा तू। गलती होइ गई, गलती होइ गई। गलती वलती कुछ ना, अब इन्हीं के साथे रहा। साढ़ू, तू इनका अब राखा। का बताई भैया, ये वैरायटी हमरो बा। ऊ सब हम कुछ जानित ना है। गोलुआ। हाँ बाबू। निकाल लठिया तो। जा, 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 जा। माफ कर दे। माफ न करा, निकला, निकला। ले आ लठिया तो। लावत आई। अबे सुना होए। कुछ ना, निकला। निकला।